भैया हरे नमस्कार। हम डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर आप सबका स्वागत है। तो आज ऐसे सुबेरवा हम बैठा रहे हो, तो मन में विचार आए कि आवा चला जियालाल दाऊ से मिलि आवा जाए। तो गए जियालाल दाऊ से, तो ऐसे बेना हाँकत बैठा रहे जियालाल दाऊ। हमहू गए उनके लगे बैठे, हम कहे, "दाऊ जय श्री राम।" कहें, "जय राम।" हम कहे, "बहुत काँह के बोलत हा हो दाऊ, का बात यह है?" कहें, "का बताई हो डॉक्टर, जमाना बहुत खराब है।" हम कहे, "का होइ गवा?" कहें, "कुछ कहे वोहे लाहेर नाही रहि गया है। अबे हम कल्हिया नेवता खाए गए रहे, जवन हालत देखे, कुछ कहे सहे सुने लाहे नाही ना।" हम कहे, "अरे दाऊ, बतावा विस्तार से, का बात होइ गवा?" कहें, "का हो बताई डॉक्टर, इहे जान ल्या कि मना भरमरात है, ई देखी देख नाही जाए हमसे।" हम कहे, "का भवा दाऊ, बतावा तो।" कहें, "का बताई हो डॉक्टर, अब बहुत पूछता, यहाँ सुना। कल्हिया हम रिश्तेदारी में नेवता पड़ा रहा, तो एक तो बहुत दूर रहा, विशेषरगंज जाए के रहा, 20 किलोमीटर दूर। कौनो तरह साइकिल लइके हिम्मत करे और गए, नतीवो के लियाइ गए, एक 6-7 साल का रहा, ससुर नंगाइ गवा, तो हमहू कहे, 'चला सारे, तोहका नेवता खवाइ लाई।' ओकरे बाद लियाइ के गए कौनो जतन, रस्ता मा ससुर पियासा होइ गवा, पानी पियाए। फिर एक जगह जौन आटे ससुर कहेस कि 'बाबा, बाबा, हमका ठंडा पिया।' अब बतावा भैया हरे कि पानी के आगे ठंडा काम करे, लेकिन ससुर जिद्दियाइ गवा, 'बाबा, बाबा, बाबा, बाबा।' दुकानी पर चार मनई के आगे हमार बेइज्जती न होए, यही बिना मजबूरी मा जौन अटे, मजबूरी मा हम भाई जौन अटे ओका ठंडवा खरीदे पियाए। ओकरे बाद चले पहुँचे विशेषरगंज, त हुआँ पहुँचे तो देखे तई देर होइ ग रही ही पहुँचे मा, खाना पीना चालू होइ ग रहा। त पहुँचते मान का देखत ही कि कुकुर भोज, हम तो इहे कहब कुकुर भोज वाला सिस्टम रहा है। का बताई डॉक्टर, देखते मान इसे मथवा हमार ठनक गवा। हम कहे, "का भा दाऊ?" कहें, "का बताई हो, जवान छोरहा नचा रहा है, जैसे पहिले जानत रहे ना, जो गोरू ओरू मर जात रहेन है, और लइजाइ के ओका फेंका जात रहा, तो कुकुरवे जैसे नोचत रहेन, और गिधवे नोचत रहेन है, वैसे वहीं खनवा एक जगह लगा रहा है, और एक जगह प्लेटिया रखी रही, और जेहे नावे मन कहे उठाए के लइ जाए। ओकरे बाद कुकुरवन की नाही उहीं में नोचाहुद मचाए रहें। हमारे तो माथा ठनक गवा कि हे दद्दा रे दद्दा, हम कैसे खाबई?" ओकरे बाद देखत ही केहू के कपड़वा में खनवा लाग गा है, केहू के का होइ गया है, केहू पे गोड़वा पर ऊपरा गोड़वा रख देत हैं, ये संधराइ गया है। ससुर का नाती खाए बिना उतारू है, का बताई हो डॉक्टर। यह जान ल्या कि हमारे मन खराब होइ गया है, काल से हम कुछ खाए पिए नाही, ओका सोच सोच के। इस तरह आज कुकुर भोज के जमाना आइ गया है, जमाना बहुत खराब है हो डॉक्टर, अब जिए लाहे नाही ना। हम कहे, "दाऊ, काहे का, अब तो यही का फैशन है, जे इस तरह व्यवस्था न करे, मनई कहत हैं सार कुछ खवउबे नहीं भवा।" कहेन, "का हो डॉक्टर, हमरे जमाना में रहा है, बढ़िया टाटे पर बैठाए के जौन अटे हरियर पतरी में पूड़ी सब्जी मिलत रही और दोनों में माठा चीनी मिलत रहा, कुल्हड़े में जौन अटे मिलत रहा है पानी पिए के, जौन आनंद आवत रहा है, अब ई कुकुर भोज में आनंद आए।" अब यह जान ल्या डॉक्टर कि अब हम कहूँ नेवता खाए न जाब, आज से कसम खात ही या कान पकड़त ही। हम कहे, "नाही दाऊ, इस तरह काम जिन करा।" कहे, "ना, अब नेवता खाए हम जाब ना, या तो पहिले न पता कइ लेब, कुकुर भोज वाला सार सिस्टम रहे, हम जाब ना डॉक्टर, जान ल्या। तोसी बताइ देत ही, हमहूँ कहूँ देख्या त हमका बताया।" हम कहे, "चला ठीक है दाऊ, देखी थे हम, अगर सारे देखे कहूँ नेवता खात तो काम खड़ा होई के ठिकाए ना।" तो भैया रे, आप सबका ई दाऊ के कहानी कैसे लाग, आप सब सब्सक्राइब चैनल के जरूर करिहें, शेयर करिहें। तो आप सबसे निवेदन है, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का आप ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। मिला जाए अगले वीडियो में। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।